राजा साहब, शेरवा ना मरवा। अरे तोही मइया का जिंदगी रहे, बहुत शेर मारा। राजा साहब की जय हो। खुश रहा मंत्री, का समाचार है? सब ठीक है राजा साहब, बहुत उबियाइ गई, चला कतौ शिकार उकार खेल होता। हाँ बे मंत्रीवा, सही कहत हा तै। चल सब दल भरी तैयार कर और चली। यार राजा साहब, दल भरी नाही, दरबारी, दरबारी। अरे होइहैं यार, दरबारी, दरबारी। चला पहले काम करिए। अरे यार मंत्री। मंथरी नहीं यार, मंत्री। अरे हो बा यार, ठीक है मंत्री, आवा। इनका सबका देखत हा? No, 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 no. कसो भैया, दल भरी, कसो। राजा साहब की जय। जय हो, जय हो। एनहू देखा, हराम के खाए के मोटाई चढ़ गया है। कसो। अरे बहुत तैयार कर रहे हैं, हमला हो गया है, राजा राम। हाँ, तुमका सारे राजा राम याद आवत है, राजा साहब नहीं दिखाई पड़ता है। चल साले, शिकार करे चले का है। ठीक है राजा साहब। ठीक है, आगे बढ़। चप्पल पहनाओ। अपन पहिले चप्पल। हमार मूड खराब, हम चप्पल पहराव नहीं आवल। तो मूड खराब है, शिकार पे चले का है सारे, नहीं तो आजे तुका पटरिया कोलम पिसवाई। पहिर लेता है चप्पल। मंत्री, हाँ। इनके सारे के नाम देखा, कब से यहाँ इनका सारे के एको तनख्वाह नहीं देखा है। मंत्री? हाँ। छोटके जंगले में चली, बड़के में यार? छोटके जंगले में चलबा तो सही रहे, बड़के जंगले में जाबा, पेलाई जाबा। ठीक है यार। छोटके में चला। राजा साहेब की जय हो। खुश रहा, खुश रहा। का समाचार है? अरे राजा साहेब, समाचार यह आय कि हमार मेहरारू हमका बहुत लड़ती है, हमसे बहुत मारपीट करती है, जान ले। परेशान होइ गई हमें से। हमके मेहरारू खुद मार के चली गई है, कहाँ याद आवई है। कुछ कहता का रे मंत्रीवा? नहीं, हम कुछ नहीं कहते यार। इतनी दुष्ट औरत, सुधर जाऊ, नहीं जौन राजा ही ना, बहुत मेहरारू पथरिया कोल्हू पिसवा दे हम। बता देत ही तुका, अब से न मारू मन से तुका। सुना राजा, उहाँ ऐसा राजा का बहुत सिल में पीसे ही। हमसे सही से बोल्या। ये तो यार हमारो वाली से खतरनाक है। चला ठीक है यार, जैसे तोहार सबके बिता पाओ यार, बिताओ अपने यार। हाँ बताइए, 10 साल से अपन मेहरारू गोदन नहीं ले पाए, इनका हमसे सोचल मेहरारू देखी। राजा साहब, वो शिकार! राजा साहब, पहली! मंत्री! तुका पता है ना, छोट मोट जानवर शिकार नहीं करीत हम। जहाँ शेर मिले, चीता मिले और तगड़ा शेर मिले, तब हमका बताया। एका जाए दिया, जाए दे मंत्री। शेर मिले और चीता मिले, ओका हम मारब। का भा राजा? अबहीं दरबारी साले ऐसे रेत देब तुका साले चुअर। हमका जाए दे राजा साहब, करे मुझे बहुत डर लागत है। अबहीं सारे तोहरे शिकार करब हम। ठीक है, चल। राजा, राजा साहब, हमारा बहुत गाँव पाटत है, बहुत हमारे लड़का बच्चा है, जी। चलो, चलो। एक गोदवा छुआए, तबे डरा गया। आ शेर आए त गइया पूरी फाड़ गया। सारे सतर्क ही हम, सतर्क। मान ले हम जाता, तोहरी खाना ऐसे नहीं चली, साले पीछे पेड़ के भाग जाए। कहीं कैसे छुआ दी, डरा गया, चला। मंत्री। हाँ। दरबारी, ध्यान दे रहा, बहुत घना जंगल है, कहूँ से आ सकत है शिकार करे। अरे देखा मंत्री, मार डाली सारे का। हले महतारी कसम, तू ही मारे हा। अजी बात बस सारे इसे मारे। ये कैसे सरेंडर है तो बताओ तो मार डाले। अच्छा, चल, चल आगे बढ़, आगे बढ़। राजा साहब। हमार मन नहीं कहता अब हम जाब अब ना राजा साहब, हम बहुत डरात ही। चल साले, चल। दाँत फाट गया साले, हम तो इधर से देखे रहा आगे पीछे बस। रहा तो राजा साहब, हमरे एक दरबारी तो ठोकिन डाइस। हम तभी देख दाख के आया। अरे रे साले, हम चला नहीं, सही हो जाबा। चल। मंत्री, ध्यान दे रहा। वहाँ चला, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। अपने बात को बता दे, से काम न करेगा। उतरा साले। राजा साहब, शेरवा ना मरला। अरे, तो ही मरला का जिंदगी रहे, बहुत शेर मारा। मार दिया यार। मंत्री, सीधा महल में चल, पैखाना में घुस जाओ, बंद करेगा साले।